भइया, लगन बरात शादी क सीजन आवता। भइया, जेकर बियाह पड़ गवा बा, ओके त भइया मने मन लड्डू फूटत होए कि चला भइया, कैसो भारी मशक्कत के बाद, 4-5 साल दौड़त के बाद भइया, इतना लड़की छाँटत के बाद या इतना लड़िका छाँटत के बाद भइया, कैसो कैसो शादी पड़ गई। सबसे पहिले त भइया लड़की और लड़िका के नंबर खोजे शुरू होत है, जाना कि कैसो कैसो यार दुल्हनिया के नंबरवा मिल जाते त बतियावा जाते। और उहर भइया लड़की परेशान रहत है कि अरे यार दुल्हवा के नंबरवा मिल जाते त रच के हाल चाल होत रहते, का का तैयारी होत भइया डिस्कस होत रहत। लड़का और लड़की भइया 10 दिन तक ऐसे बतियही जैसे न बिल्कुल अनजान हन, बेचारे कुछ नहीं जानतेन, जाना। और इधर लड़का सरवा छटपटात रहे कि कब बतियाई, कब बतियाई, केहर जाई के बतियाई, कहाँ बतियाई। और उधर भइया लड़की बीच बीच में फोन काट देवा करे, "हे रखा, हमार भौजी देखता, हे रखा, हऊ बगल वाली हमार चाची देखता, मम्मी आवत, मम्मी आवत।"